सुनी बाबूजी अरजिया हमार, मौका यो बार बार न मिली, मौका ही बार बार न मिली। सुनी दूध बेचे चल चली जौनपुर, मौका ही बार बार न मिली। सुनी बाबूजी अरजिया हमार। बेला होइए, चली फट से दूही गाड़ी लेके भागी। ए कल्लू। का भाई? यार, तू बल्टई माजत है खाली, अब गोबरो फेंकबा भाई, काली से तू गोबर तू फेंको, बल्टा हम माजब। नहीं यार, तू छोट है यार, तू सही न मजबा ना। देखा, सीजन I हो गर्मी के, दूध फाटिए बड़ी समस्या होइ है। दूध ऐसे हम अपने हिसाब से माजब और बढ़िया माजब। दूध ना फाटे भाई, गोबर हमसे मत फेंकवा, कुल गोबर हम ही फेंकत ही, काहे तू दूध बेचत है? ना, तू समझत ना है ना यार भाई, तू छोट है, छोट किनारे रहा, गोबर फेंका, पानी कोयर करे, और ज्यादा चक्कर मत पड़े। अब पैसा हम बेसी लेब, जान ला, 100 रुपया अब। ई सब बात ना है, गंदी बात हो। गंदी। तोसे झगड़ा तो ना लड़ावता? झगड़ा क्यों लगावत ना भाई, ना था, हमें अब 100 रुपये बेसी चाहे। देखा, हम ऐसे ऐसे माजत है, ऐसे ऐसे तोहरे बस का ना माज पाइबे। माज लेबे, ना माज पाइबे। एक मारी कहे तू गोबर फेंके लाए है।